बड़ा लंबा रास्ता रहा। और हमार मन कहते कि सौंताए गया। सौंताए लीन जाए। हाँ। थक ही गवा गा। बहुत थक गवा गा है। और बैठ जाओ। आहा, बड़ा थका लाग गा। हाँ, थका तो लाग गा। ऐसे बैठे टाइम तो पास होई ना। तब कहाँ कूदा फांदा जाए? कूदो फांदो ना, कूदे लग्यो। अरे कुछ सुनाओ, खिस्सा उस्सा तू ज्यादा जानत हो, तो सुनाओ कुछ तो टाइम पास हुए। खाली बैठे टाइम कहाँ पास हुई? हाँ, ये बात तो है। खैर, गोड़ भैया। सुनाई दियो। सुनो फिर। हाँ, सुनाओ तई। सुनो। अबहीं का सुनो? नहीं सुनो? हम कुछ नहीं सुना भाई। सुनइबे नहीं के तो सुने का? अच्छा, सुनइबे तब सुनिहो। तब और का? तब एक जने राजा रहे। हाँ। लेकिन तेज तेज से हुंकारी भरे हो। हाँ, हाँ, मतलब जान परे कि हुंकारी भरत हो, हमहूँ के असर परे। अच्छा, हाँ, हाँ। तो एक जने राजा रहे। हाँ। एक जने राजा रहे। हाँ। एक जने राजा रहे। अरे कतरे राजा रहे, एक ठोरे रहे कि 50 ठोरे रहे? नहीं, एक जने राजा रहे। हिसाब से तो स्टार्ट करे पड़ते खिस्सा कहानी। अच्छा। एक जने राजा रहे तो वो एक ठोरे कुकुर पाले रहे। हाँ। तो कुकुर पाले रहे। हाँ, हाँ। और ओका बढ़िया घर के भोजन जौन बनत रहा, सब कोई खात रहे। अच्छा। वहाँ कहियो बरिया बने, कहियो पुरौरी बने। हाँ, हाँ। हाँ, कहियो रैतुआ वैतुआ बने। हाँ, हाँ। और कोहड़ा और पूरी। अरे, अब घर होबे करे, सब चीज सब कुछ बनत रहा, हाँ। तो वहाँ सब खवावत रहे कुकरवा के यहाँ। हाँ, हाँ। और एक दिन पता नहीं का भवा, नौकर हमें लागत है कि कुकुर के हम ठीक से बांध नहीं पाइस। हाँ। बस वो छुटाई गा। अच्छा। छुटाई गा और भाग गा। हाँ। भाग गा, पता नहीं कहाँ गवा, का का किहिस, और कहूँ से गुह खाया। अरे दादा। No, no, no. हाँ, और? जब गुह खाया हुआ, हाँ। तब राजा देखिन, हाँ। उनके रिस लाग गए। हाँ। बस वो नौकर का पठाई के और कुकरा का फिर से बंधवाइन। हाँ। बंधवाइन और उठाइन ठो लाठी। हाँ। करियर। हाँ। अब लाठी है नहीं, नहीं बे, तुहें लठिया लइके तो बताई। हाँ, हाँ। हाँ। और ऐसे पकड़िन लाठी। हाँ। और उठाए के मारिन। हाँ। कहिन और गुह खइहो। हाँ। फिर से मारिन, कहिन और गुह खइहो। हाँ। दोबारा मारिन, कहिन और गुह खइहो। तू यह खीसा जानत हो का? हमका बताओ तो गुह खइहो, गुह खइहो। नाही, कुकरवा का राजा कहत रहे। हाँ, तो ई खीसा हम ना सुनबे। तो दोसर सुनाओ ना, हम चली थे। चलो, जहाँ चलत हो, चल, लेके चलो। ई नहीं ठीक है। हट, गुह खइहो, गुह खइहो, का सुनाओ ना, चलो। खिस्सा तोहे ठीक नहीं लागत है। हाँ। हाँ, और हमरे पता नहीं का है कि नींद आवत ही। दियो हमका खवाओ, पहले खवा दियो। रुको, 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 तो बताई तुका। ऐसी तैसी करी, एक तो हमार बाझे हन, ये हमका बांधे। हाँ दोस्तों, अगर हमारी वीडियो आपको पसंद आई हो तो आप लाइक, शेयर, कमेंट करके हमें ज़रूर बताएं कि हमारी वीडियो आपको कैसी लगी। और हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान, धन्यवाद।